हाँ, दारू पी के बबुआ मजा लेता है, कल अपना सने मजा ले यार। हाँ, लाई ले मजा खूब, सब फिर लाश देत ही, कल अपना सने पिए। हाँ, चला। बाबू, ए बाबू, बाबू, बाबू। का हो रे? ले आए। ले आए का? हाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। लाओ, लाओ। कहा था रे? हाँ। जाके पन्नो लेता हो। जात ही। अरे यार, इतनी बड़ी शीशी है, इनमें दरुइया तो तनी से है, लागत है सारे रास्ता भर में पेल ले सारे। हम सारे घर में ओलिया गए, सारे जब घर में ओलिया निकलते ना। ठेलुआ, ढकेलुआ, ये ठेलुआ, ढकेलुआ। का बा? का बे? हाँ। पानी मंगाए, पानी काहे नहीं लाए? धोवे नहीं पे गिलास ना, गिलास नहीं। कुछ नहीं धोआ है। हाँ। दुल्हनी पठाई है नहीं घरे, नहीं घरे में मेकअप होता करती है। अब का करी? पठाई ना। हाँ। तो तू काम काहे नहीं करता? ओका बोलवाओ ले हा, काल परऊ में। हाँ। जा तू ही लिया है, हम नहीं हाँ, हम तो बियाह तू करे कि बियाह हम करे? हम। हाँ, तो जाबे कि हम जाबे रे? हम जा। तू जाबे। हम काहे जाब? तै जाए और तै घरे रहे। हाँ। हाँ, ठीक है। हाँ। जानता बाबू? हाँ। तू अपन से ये घर का से जात है। हाँ, जा, जा, घरे में। हाँ। जब बुलाओ, चलो आया। ठीक है, ठीक है। हाँ। बड़ी मस्त यार दारू जनाती है। ये तनी से जब मजा दे दे, पूरा मजा काहे ना दे। वाह, का दारू है। यह दारू एक नंबर की है, भले 150-250 के मिलता, लेकिन दारू एक नंबर की है। एका हम पी ले। अरे यार, इतनी मस्त दारू है, सोचत ही अपने दरोगवान दोस्तवन का बुला ले, जौन पुलिस चौकी में है, उन्हन का बुला ले, जौन है, उन्हन का बुला ले, उन्हों को पियाई दे, उन्हों आवे, खुशी हो जाए, तनी हमो कह के पियाओ। चला, दारू रख देत ही, खत्म हो गई यार, ससुरी कुछ है ये नहीं है हमारे साथ। सब छल मल हो गया, सब तनी से लाए रहन, अब की फुल मंगाऊ भाई। अरे यार, ये दारू तो बड़ी दम है, दरुइया खत्म हो गई है, जौन है। या पी ले, और तनी से घूंट बची नहीं है। बड़े कड़क, बहुत कड़क दारू है यार, ई मस्त दारू है। चली, खत्म हो गई या छिनारी के, इन्हन कम पहले लग ससुर छिनरा हाँ सारे, ताथी दारू लावा थी ससुर, फुल नहीं भर के लौटे। अब की आवे तो बाद में फिर मंगाऊ। अरे हाँ यार, अपने पुलिसवन दोस्तवन का बुला ले, जो नहाए, उन लोग तनिक पियाई दे। हेलो। काहे टर्रात है यार? नाहीं, उ जौन है, कहत है, दारू मगावे जात ही, विदेशिया दारू। उहे सोचे कि आए, आवा तू, तोका पियाई देई हम। आवत हा। दू चार लौंडे का और सारे का लिया आया, न पियाई देबा जौन है। हमार बेटौना हरामी है, सब लागत बाटा घुटुक ले से तनी से आधी शीशी लाए। अच्छा, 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 जल्दी, हाँ, जल्दी आवा। हाँ, चला ठीक है। यार, बोलते मन टर्राई लागत है, पुलिस बन गया हाँ, जौन है, ज्यादा जवानी सठियान यहाँ। जब कोनो दोस्त अगर पुलिस उलिस बन जात, तब बे कही बहुत बात करत, बहुत ससुर अंटरा पंटा कही बात करत हैं। देखी तनिको दारू आ, अरे, ये तो दो तीन चार बूंद होई पी ली। अरे यार, खतम होइ गया दारुइया। चली, जौन है पेलुआ ढकेलुआ के बोलाइ देई। हाँ, दारुइया लेता फिर। ससुर जौन है। पेलुआ, ए ढकेलुआ पेलुना, निकल जा, तोका बतउआ फिर हुई घर में घुसुर जात है। तो सार जब कहे रहे का, अगर जब बुलाओ निकल आया, निकल बे। ए तोहरे मौसी का, ए निकल। का बा चिल्लाता? ए, ले। तो तबे हम, तभी, ज्यादा चिल्लाता। तभी ज्यादा चिल्लाता। जब बोलावा करी तब सुन लेवा, जब अनावा सुनावा कि तब निकला। अंदरवा जब आवाजिया जाए तब ना तोरा बंद करवा दे। जब गरियाई तबे आवाजिया अंदर जात हा। यहाँ खिड़की वाली लगा के आवाजिया जाए। हाँ, आवाजिया जाए। जब गरियाई तबे निकला तो नहीं, नहीं निकलता। जब आवाज जाए अंदर तक कहा तही, हाँ। हमार पुलिस दोस्त आवत ही है। हाँ। ओकर जौन है, उहे दरुइया फिर लेत आवा, हाँ। जौन लाए रहा। हाँ, ई बोतल हम जाए भरा आई। भरा तीन का ई बोतल जा। हाँ, हाँ, हाँ। जा भर जाओ तो। ठीक है, जा। भर गए, पैसवा देबे तब। हाँ? पैसवा देबे तब। अब 300 दे रहे, हम 50 रुपये बचा है। 50 रुपये बचा है? हाँ। पहले 50 रुपये के बाद दे। निकाल। तो 50 रुपया नाहीं देन है, अब तो दादा पाँच पाँच ले कि नाहीं तू दू जने? नहीं। नहीं। अब तो देबो न करा। काहे? रुका तब। ला, 150। ठीक है। कब ई बताओ? हाँ। काहे से सिया आधी ला रहे? इतनी मिलबे करा था। बताई? हाँ। हाँ, देत रहा ना, हाँ। हम पकड़े, आधी रास्ता लेके आए ना। हाँ। एक ही गाड़ी वाला साइडिया मार दे, बोतलिया गिर के तुरंत पकड़ के उठा। उनका ससुर का मिल जाए ना, उनके गड़िया में कुम्हड़ो एक चाह बलिया के मर गई भोसड़ी में। हाँ।